पगलाई गइलू आजू, देखार तोहार परि गइल मुँहा, जैसे लगत बा धरती पे चाँद उतरि गइल, कहाँ लुप्त होइ गइल रहलू? का बताई हमार बड़की जिज्जी, अब तोहसे का बतइबे करी हमार बड़की जिज्जी, एतनी बेर हम केतने मुसीबत से गुजरत बाटी। आय बहिनी, कवन बात हवे हो, कवन मुसीबत तोहरे ऊपर आइ गइल बा, कवने मुसीबत से तू गुजरती बाटू? का बताई हमार बड़की जिज्जी, अब पता न कान का हमरे घरा में होइ गइल हो हमार बड़की जिज्जी, कि तो हमार परनिया बीमार रहेन हरदम, कि तो हमार लइकवे बच्चवे बीमार रहेन, कि तो हमही बीमार रहीला। हमार बड़की जिज्जी, हमरे घरा में आट ना लगत, परापत ना परत बा। हमार झिनकुआ पप्पा एतना पैसा कौड़ी कमाए आवत बाटे, जैसे लगत बा हमरे घर में भस्मासुर भयल जात बा। हे बहिनी ललका, तनकी कत्तो त देखावा सुनावा तू। का बताई हमार बड़की जिज्जी, जब से हमरे जेठनिया से झगड़ा लड़ाई भइल है, तब से औरो हमरे घर में आट ना लगत बा। हम्मे इहे बुझात है हमार बड़की जिज्जी कि हमार जेठनिया हमरे घर में टोटका टामर करवाई दिहे बाय। करतब कराई दिहे हो हमार बड़की जिज्जी, तब हमरे मर्दा कमैया मैया बान्ह दिहे बा, कमैया मैया हमरे मर्दा खोती ना बा, कुल कमवा धंधवा रुकि गयल बाय। हे बहिनी ललका, ऐसन होला हो ललका बहिनी, हमरे नैहरवा में ऐसा रहा, एक मेहरारू बुजरी करवाए दिहे रहे, ओकरे घर भर के एतना बीमार रहे, एतना बीमार रहे, कंगाली धइले रहे। ए हमार बड़की जिज्जी, कौनो सोखा ओझा बतउतू हो हमार बड़की जिज्जी, चलतू न तनकी देखवा अखवाउतू, जंतर वंतर बनवाए देतू हमरे घर भर खातिन। अकठी वही सोखा ओझा है, सुनी ला बड़ा निक देने, लेकिन जंतरी के एकठी 1000 रुपया लेने। ए हमार बड़की जिज्जी, केतनो लीहे, केतनो लीहे, हमार लइकवा परनिया हम ठीक से रही, बेशक लग जाई हमार बड़की जिज्जी 1000 रुपया। तू ही बतावा हमार बड़की जिज्जी, हमरे परनिया हमरे लइकवन से बड़ी रुपयवा है का? ठीक, अच्छा ललका बहिनी, जा पैसा व्यवस्था कइके ले आवा, तब चलल जाए देखावे। ए हमार बड़की जिज्जी, अट्ठे तोहरे काम से आल बाटे तोहरे लगा। का हो दखिनाही बहिनी, हमसे तुहे काम लगी गइल? कवन काम लगी गइल? खबे ऐंठती चलती रहलू है कि हमार बड़की जिज्जी तोहसे हमें कहियो काम ना लगी, कहियो जरूरत ही ना पड़ी। हे हमार बड़की जिज्जी, देखा दुखै से सब हारल रहाला, जब दुखा मनइन के भीजन ऊपर ने तो वही के वजह से मनई हारी जाला, चाहे जेकरे वरिया झुकै के पड़ी जाला। का भेल दखिनाही, काहे, कवन दुख तोरे ऊपर आइ गयल? हे हमार बड़की जिज्जी, जौन हउ सोखा के जाने लू तू, वही आज हमें लियाए के चलतू हो हमार बड़की जिज्जी। तुहा सोखा का कवन जरूरत पड़ गल? देखले में तो ठीक ठाक अच्छी खासी लगती बाटू। जा हमार बड़की जिज्जी, अब का बताई, एतनी बेर हम, हमार परनिया, लइकवा, बच्चवा, हमार मुर्गिया, छेड़िया, भैंसिया, गोरुआ कुल बीमार चलत है हमार बड़की जिज्जी। अकुल तकुल हो हमार बड़की जिज्जी, जतना हमरे घरा मन के रुपयवा बा कुल ठिकारा होइ जात बा वही सुई दवाई में, आराम तंचो भर ना होत बा। आ कमाई धमाई यस ठप्प होइ गयल बा हमार बड़की जिज्जी, ठावे ठावे रुकि गयल बा। एक चवन्नी बहरे से कमाई ना आवती बा, घर का जतनी रुपया बा कुल ठिकारा भूजा होइ जात बा। हम यस बुझात हो हमार बड़की जिज्जी, कौनो हमरे घरा हमरे लइकवा बच्चवा परनिया के ऊपर छेड़िया बकरिया भैंसिया के ऊपर करतब कराई दिहे बा। का करबू हो हमार बड़की जिज्जी, आज के जुगा में त केहू केहू देखे ना मांगत, आज के जुगा में केहू केहू हित ना रह गल बा। जे तनी कमात खात बा बढ़िया से आगे मुँह बढ़त बा, वही के ऊपर हो हमार बड़की जिज्जी दांते लाते मनई लपटियाए जात हयन। तब तो दखिनहो बहिनी बड़ी समस्या भइल हो, कैसे यहाँ गहो होइ गेल? तोहरे दुल्हवा एतना रुपया पैसा कौड़ी कमात रहने। उहे तो हो हमार बड़की जिज्जी, देखी देखी मनई जर के आन्हर होइ गइने। वही के नाते हो हमार बड़की जिज्जी, हमें लगत बा केहू करतब ओरतब कराई दिहे बा कि नहीं कमा धमा पावे एक्को रुपया। ई तो सहिए कहत हो हमार दखिनहो बहिनी, आजकल का मनइया अपने दुखा से ना दूसरे के सुखा से ढेर परेशान रहने। वही हमरे नैहरवा के पच्छू टोलवा बाटे, उनका घर सोखा के, जाया वहीं देखाए आया। ठीक हो हमार बड़की जिज्जी, जाब हम देखावे, जरूर जाब देखावे। जब हो हमार बड़की जिज्जी सुइया दवैया से ना आराम होत है, आखिर काहे सुइया दवैया से ना आराम होत बाय? हे बहिनी दखिनहो, डोल के हमरे दुआरवा से चली जा, नहीं तब हमार बूढ़ा आ जइहे त कहिहे ये ढेर मोटकनवा बैठ के ओझैती सोखैती करवावे ले। कुली त कुली है हमार बुढ़िया शंका मारे लगी, कहीं मोटकनवा सोखा ओझा के ढेर जाने ले, कहीं हमरे ऊपर न करतब कराए दे, हमरे बुढ़ियो त ढेर शक रहाई ले। ठीक है हमार बड़की जिज्जी, बिहान हम जाब देखावे। इहे बहिनी दोनों देवरान जेठानी ललकी दखिनहिया है नी, एक दूसरे के शंका में कुल पटीदारी में मरी जाती बाटिन कि उ मोके करतब करौले बा, उ मोके करतब कराए बा। जब से बहिनी दोनों झगड़ा कैली है, कुल ढेर शंका मारे लगनी। आ जाए दे बहिनी, हमसे का मतलब, हम तो सोखा के लियाई के जाब, हमें कमीशन मिली। चला हो हमार बड़की जिज्जी, आ गईली हमें। हे ललका बहिनी, साइकिलिया तो चला लेलू ना, ये देखा हमरे दुआरवा पे खड़ा बा साइकिलिया, हमें बैठाई के लिया चला सोखा के है ने। पैदल चलत चलत हमार ठेहुना बड़ा दर्द करे लगी। ठीक हो हमार बड़की जिज्जी, काहे न लियाई के चलबे? का करी बहिनी लोगन, कुछ पावे खातिर कुछ खोवे के पराला। कोहो हमार बड़की जिज्जी, ये सोखा बाबा हैन का? हाँ रे ललकी, बहुत पुरान सोखा है न, मुअल मुर्दा उखाड़ देने। बाबा गोड़ लागत बाटी, आपन दुआ दे हमरे ऊपर। खुश रहा बच्चा, खुश रहा, तोहार उमर लंबी हो, 100 साल तू जिया। बोला बच्चा, का परेशानी बाय? का बताई हमार बाबा, हमरे घर में आट ना लगत बा, हमार लइकवा परनिया बहुत बीमार चलत बाटे एतनी बेर। हे बाबा, तनी निक्के के जांच लिया त जांच लिया, देखा का परेशानी बा। देवरनिया जेठनिया में पटरी ना खा ले हमार बाबा, तनी जांच लिया त बढ़िया से। अच्छा, देवरनिया जेठनिया में ना पटरी खाती। हाय बच्चा, हाय बच्चा, तोहरे ऊपर है कौनो परेशानी। उहो केहू करतब करवले बा, कऊ सोखा से मिली के ऐसन करवले बा कि उ जल्दी खतम ना होई। 7 दिन जाप करे के परी, मंत्र क उच्चारण करे के परी, और घर भर की जंतर पहिनावे के परी, तब जाए के ठीक होबा लोगन। कोहो बाबा, हमरे घर में के करौले धरौले बाई ना तुहे मिलत बा? तनी देखा त के कराए धराए बा हमरे घर में। देखा बच्चा, हम ई तो ना नाव लइके बता सकीला, लेकिन हिंट दे सकीला बच्चा, जेसे तोहर पटरी ना खा ले, जेसे तोहर झगड़ा लड़ाई भइल बा, और तोहरे घर के पाछू मोहार बाय ओकर। एकर मतलब उह दखिनहिया के घर बाय, उह दखिनहिया करवले होई। हम्मे त इहे कहिए से बुझात रहल है। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, एकर मतलब इहे हमरे घर में ललकी करवले बाय। तब ई सोखा ओझा के जानती बाय, तब ई सोखा बाबा के पहिलवा आई गई। का हो हमार बड़की जीजी, ई कवन खेल खेलती बाटू तू हमरे साथे? तुहे का मिलत बाय? तू बतावा दखिनो, तुहे का मिलत बा हमरे लइका परनिया के ऊपर करतब टोटका टामर कराई के? हे देखिला, उल्टा चोर कोतवाल के डांटे। अपना पहिलवा आइल बाटी सोखा बाबा के हम करावे धरावे, हम तो आल हनी देखावे जचावे तनी अपने कलुआ के लियाई के। अब तो लगत बहिनी हमार दूनो ओर से पैसा कमीशन जाई, नहीं दूनो ओर से मिलल होते। का हे बड़की अम्मा, ललका चाची, तोहार लोगन का यहाँ करत बाटू? का रे करठवा करौछवा, तै का करत बाटे यहाँ अपने करौछी महतरिया के सथवा? तबा तोके भगवान केहू का सुख ना दिहे बाटे। दिहे त बाटे भगवान तोके सुख ने, ते अपन सुख लेके रहती काहे ने? तोरे सुख में के पानी मेरवावत बाय? बगर पानी मेरवले, नहीं त हम का जरूरत रहा तोसे बोले चाले के? तही हमरे घर भर के देखा ना मंगती, तोरे आँखी फुटैल हमरे घर भर के देखी देखी के, बिलरी बिलरी आँखी लेके हरदम कुचुर कुचुर तकती रहबी हमरे घरे वर चौबीसों घंटा। ई तो दादर दादा हमार सोखैतियो लगत बा, आजु रद्दे जाई दूनो मेहरारून के चक्कर में। आज लगत बा एको सीसी के दाम निकरी ना। चला हमार बड़की जीजी, तोहाँ से निपट लेब हम, देख लेब तूहे। का रे दखिनहिया, ता तो कहत रहली बिहान हम जाब बड़की जीजी, त कैसे आज आई गईली? हम तो बिहान है आवैया रहनी हमार बड़की जीजी, लेकिन हमरे ध्यान पड़ गइल कि आज मंगर बा, आज ले चलब देखावे त बढ़िया से देखिहैं तकिहैं। देखा हमार बड़की जीजी, हमें झूठे झूठे देखा कैसे इल्जाम लगावत बा करौछी, करौछी नानी नहीं ते। ए गोरकी, अब्बे मुँह कूच देबू हो ललवा, ज्यादा अगर बोलबी तो। आ, आ, निपट ले, आ, आ, निपटबी, कैले फरियानी। चल, चल, होई जा फरियानी, चल, आ, चल, होई जा फरियानी। का ये ललका बहिनी, काहे एकदम से बेइज्जती पुतारू बाटू? आइल बाटू सोखा बाबा के दूसरे गांव में आइल बाटू, तनकी अपनी इज्जतियो त लाज लिहाज करा। घरा चल के चाहे जन पटकी पटका करे लोगन। का ये अम्मा, रोज, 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 रोज तहां लोगन घरो लड़ती रहबू, आ यहू आइल बाटू, यहू लड़ती बाटू। कत्तो तहां लोगन ना छोड़तू कि जहां लड़ा नहीं। अब ऐसे लड़बू अम्मा, त हम रिसियाई के चली जाब कत्तो। भैया रे भैया रे, दादा रे दादा, एतना हम सोखैती कैनी, एतनी नंगिन मेहरारून हम नाय देखनी। जान ले, आज हमरे कलुआ के धमकी के वजह से बच जाती बाटू ने, नहीं त अब्बे यही हपिया पिया उतारी देइत तोहार। हाँ, तिहो जानी ले करौछी, दूसरे गाँव में आल बाटी ने, तब बच जाती बाटी ने, तब तोर बिदिया वदिया नोच के ही पटक देइत, लथेरी देइत, धुरिया में धुरियाई देइत। अरे दादा रे दादा, आज त हमार सोखैती महंग पड़ गइल ललकी के लिया है आइबे। इज्जत से के बहिनी घरे लिया चली, नहीं त जान ला हमारो बेइज्जती धइली बाय सोखा के सामने। हे बहिनी ललका, चला घरे, हे दखिनहा, चला तुहू घरे। कमाई ते हमारे एको रुपया क ना भइल, दूनो लड़ी झगड़ के जाती बाटी अब घरे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा लाइक करें, शेयर करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद। देखा जाए बहिनी बाबू भैया लोगन, यह चक्कर में आपस में न तोहार लोगन लड़त मरत कटत जाया।